आज इनके हम मन के कई के रहबे। हे, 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 हे। ये क्या है? कहाँ चल दे झोरा झंडी लइके? कहाँ जाई? नैहरे जात है, और कहाँ जात है झोला झंडी लइके? तोहरे कमाई में काव बा? ना कूलर बा, ना एसी बा, ना फ्रिज बा। हैं? एही में तपी जात है पतरा में, हम ना रहबै। हे, हे, एसी कूलर में रहे जात हो। गौंवा में ढेर मनई हन जे बिना एसी कूलर के हन, बेना डोलाई डोलाई के हन। 4 महीना का गर्मी रहत है, उतने तोसे नहीं सहाता। हैं? गर्मी के मारी घर छोड़ के चल देबू झंडी उठाई के? नदी गाड़ू, जब बियाह करत रहा तब तो ई सुनवाई भा रहा कि लड़कवा सर्विस करत, कवन सर्विस करत है, रोज तो खटिया तोरत है दिन रात बैठ के घरे। खटिया तोरत है, इतना बड़ा एसी कूलर वाली होतू तो अपने बाप के कह दिए होतू कि एसी कूलर दे दिए होते ना। अबे साले। तोहरे से तो हम सुकून में, यहाँ से तो सुकून हमर नैहरवे रहा है। ए, देखा कैसे रोवता। हाँ, तो लड़का लेके जात है ना। हम लड़का ना देबे जानू। हम आई रख ले। हाँ। हे देखा गोलू के पापा, अपन लड़िका तो हम लेके जाब, और तो और हम जाके तोहे तलाक दे देब, तोहरे साथे हमार ना बीते। अरे बाप रे बाप। हमरे नैहरे वाले जितना कह देइहैं ना, उतना तू ना कह पइबा। का कहे हैं तोरे नैहरे वाले बताऊ? आय? आधार कार्ड में तोरे बाप के नाम रहा, उसमें कटवाए देन, तो हम जाए के आपन नाम चढ़वाए यहाँ। अच्छा। चढ़वाई ना चढ़वाए? हाँ गोलू पापा, तोहरे नाम बा। तब राशन कार्ड में, तुहार राशन कार्ड में नाम रहत रहा, राशन भी मिलत रहा, तोरे नैहरे वाले कटवाए देहन, हम जाए के यहाँ जुड़वाए अपने राशन कार्ड में। हाँ गोलू पापा, यहाँ राशन कार्ड में हमार नाम त बा। तब यहाँ तक भाई बहन के बराबर के हिस्सेदार होत हन, खेत कियारी घर दुआर में। समझ गया। आए? तोके बेदखल कइ देहन, हमरे यहाँ आए, तोके बराबर के हिस्सेदार बनाए, तोके खेत कियारी सब कुछ दिहा, दिहा कि ना दिहा? हाँ गोलू पापा, हमार नाम बा। और तो और, इतना दिन रहू तू नैहरे में, तोहे एक घर नाहीं देहन। यहाँ आऊ है, हम तोहे एक घर बनवाए के दिहा है। बतावा, हम अच्छा है कि तोहार भाई बाप, तोहार नैहर? नाही गोलू पापा, हमसे गलती होइ गई, तू अच्छा बाटा, सही कहत है, हमें कुछ ना मिला। तब? तोहे कुल तो मिला बाटे। अरे पगली, हम तोसे बहुत प्यार करीत है। हाँ गोलू पापा, गलती हुई, अब कभऊ हम न जाबे। हाँ। अब हइनिये जाती, बैग सैग रखब, अब चलते पूरी खीर बनाउब खाए। हाँ, हाँ, समझदार है। हाँ। हाँ जो। ए भैया, देखा कौने आइडिया से अपने मेहरारू को वापस करे है। अगर भैया तोहरा सुमन के मेहरारू नचड़ी होई, छन्न छन्न भरे में भागत होई, झोला उठाई नैहरे, तो भैया यह आइडिया लगाए। हाँ, धन्यवाद का कौनो जरूरत ना मर्दवा। हाँ, तू सुमन भाई है, सेव कैले, सेव कैले।